अच्छा, ई बता त सबेरे से गा कहाँ रही? अबहीं देखाता, गा कहाँ रही, ई बताओ बस तै हमका। जानता बाबू? हाँ। तोहरे ताई आँखी के ड्राप लावे के रहे। का होई? अरे अँखिया में डाल लेना, तोहका देखाए लागे बराबर। ए, ससुर के नाती, हमका देखात नाहीं, हैं? हमका देखात नाहीं, यहाँ चार कोस तक देखात है हमका, और तू गया है आँखी के ड्राप लावे। हाँ तो बाबू, जब तोहका चार कोस दूर तक देखात के आवत है, के जाता है, तो हमरे बियाहे बिना एक्के लड़की ना देख पावत है। छोड़ दे यार बाबू, पता ना कौन नौटंकी सबेरे सबेरे फान लेत है तू, हमरे समझिन में ना आवत। ससुर के नाती नौटंकी हम करते हैं। तो केतना बिना मारता है यार, बिना जाने समझे कोनो गलती ना करे, सबेरे खटिया पर से उठे तो एकदम मूड़े रचते खान दता रहे। हम कहा तही, जब से हम देखे ओढ़नी तब से हमार दिमाग खराब है। अब टाइम है, बताइ दे, नाहीं तो वैसे मारत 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 गोड़ तो हाथ तोड़ ही डाउब हम। और तो का कह सकत है, इतनी देर से चिल्लाते हम ना जानित बाबू, हमार कोनो गलती नाहीं ना, तब माने के राजी नाहीं ना तू। हम कहा था ससुर के नाती हुआ कैसे घरे में हमरे? हमका का पता कैसे आए यार, तू हमाइन का जौन अटे, अरे इतना ना नालायक है कि गाँव में रह के इस तरह करब हम। तू सारे लायक बाटे, लायक बाटे, डाल दी कुबरिया मुहना में। मुहना सुहना में जाई जौन बाबू का बताई है, छोड़ दे बा। खड़ो, खड़ो, मैं मारब ओहे, अबहीं गोड़ारी तोड़ब, बता देते ही। ई बताओ। हाँ। हम कहा तही जब ओढ़नी बा घरे में तो लड़की गए कहाँ? यार बाबू, ये बतिया तोका कब से बतावत ही हम ना कि यार कल रतिया में आन्ही आ रही और पता ना कौनो लड़की के ओढ़नी उड़ के आई है यार। तबे ससुर के नाती लड़की के ओढ़नी उड़ के आ रही कि लड़किया के उड़ाए चुला रहा घर में आन्ही आ रही। बता दे बस ना हम देब अबहिन कुबरिन कुबरी मारब। कहो काका। का बा? लौंडा काहे बिना मारता है इतना बान ओन के यार? हम कहा रे तू ना बोले, तू हियाँ जा बस। हमार लौंडा या, हम चाहे मारी, चाहे पीटी, चाहे गरियाई, तोसे का मतलब है राजू? अरे हमार दोस्त आटा है, खा लेना हो का? ऐसन दोस्त रखबे? बुढ़ाई दाँव एका मारता, अगर भाई ई का होगा थी मारे लाग तो ओकर का इज्जत रह जे तो है। ई मारे हमका? ए, काहे ना मार सकत? खोल के दिखावा। ना, मार के दिखावे, हाथ तो, हाँ, मार के दिखाओ। खोली? काहे खोलबे? काहे खोलबे तू? हाँ? मारे भी ना। चला जा मुनेसर के नाती ना, अबहिन गिराए कचरा, बताइ देत ही तोका हम। का भवे? बाबू जौन बोले को हमका बोले, एका ना बोले, बताइ देत ही। ये हमार जबान ज्यादा चले। ये हमार परम मित्र है। परम मित्र है? हम चलते ही आया। हम कहा नहीं, बताइ दे। बताइ दे, हमार खोपड़ी ना सनकाए ना, अब जान लिहा, अबहिन मारे लागब हम। का यार बाबू, बुढ़ाई दाए छटिया था, जब तोका एकदम हियाँ बता कसम खाइ ली ना विश्वास होए। तू ना, तू आए, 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 आए। कसम खाबे, हैं? हमार कसम खाबे? चुप! आवाज ना निकले, एक शब्द ना निकले, चाहे मुँह बता देते, गाँव वाले जान ना पाओ कि अपने बेटवा के मारता है। हाँ, तो तू चिल्लाता क्यों, जानबे ना करिए, बताओ, उहे दुआरे ले आई बांध के। हम कहा तही, हाँ। अगर कौनो कांड करे हुआ तो ओका बताइ दे। कांड नहीं, कांड करे ही, बतावत हा। तोका हमरे सकल के ऊपर विश्वास है? सारे नहीं के विश्वास, विश्वास जेकरे ऊपर करा, वह धोखा करत है। सारे नहीं के तोका इतना पढ़ावत लिखावत है, इहे करे बिना, हाँ? देश दुनिया के जौन है लड़की घरे बोलावे बिना। का यार बाबू, का बताई तोका, हम समझावत समझावत पगला गई बाबू। आन्ही चली रही ही, कौनो लड़की के उड़ के आइ गे रहन, हम ना जानित बाबू। अरे, तो हम कहत है लड़की के उड़ के आइ गे रहन, तो कैसे हम कहत है घर के अंदरवा चला जाए? हैं? कैसे चला जाए घर के अंदरवा? अनहिया हुआ वो लिया गए रही कमरवा में। एकदम पगले है बाबू, बरंडा मुड़ के ना आ सकत। बताउबे कि ना? आई। बताउबे कि ना? लागत है बाबू, रह जा। लागे, लागे बे का बा? मिर्चा चल रही पीसा, उहे बोका, उहे छोपब तोहरे मुँह में। उनकर बताई तो का बा? सुना बाबू, के आए हुए ना रहने यार, तू मान जा, सही सही बाबू। ओढ़निया आए कैसे हो? अरे यार, हमका का पता है कैसे? का पता तोहिन लाए हुआ केहू का भूले। अरे हम ओढ़नी लाओ, हाँ? हम ओढ़नी लाओ केहू के? हाथ बाबू खोल दे, खड़े खड़े माँ गोड़ पिरा लग जाए, डंडा मारे आता यो जनाता है। खोल तो देत है। हाँ। लेकिन एक बात ध्यान से सुने। हाँ। ओढ़नी के पता हमका लागे के चाही कहाँ से आ रही, बस ना संझा के बांध के फिर मारब तो। हाँ, ठीक है बाबू। बुढ़वा छठियाई गया है, कुछ माने के राजी ना। नालायक निकल गया तू। हैं? एक काम कर, लाई ले हंसिया और जाए के चरी काट के लइके आओ। बताइ देते हैं। अब ओढ़नी के पता हमका संझा तक लागे के चाही, कहाँ से आ रही, कैसे आ रही, के के आ। हाँ, ठीक है बाबू, सब पता लाग गया तो। रुको हो, ए, ए, रुक बे, काहे बोलत ना यार? यार बाबू हमरे मना करे हैं तोसे बोले, कहन ऊ लौंडा बहुत खराब है, गाँव के सबसे रद्दी लौंडा है, सब लौंडन का बर्बाद करत है, तोका ओकरे साथे ना रहे। वाह दोस्त वाह, मतलब आज तू हमका कहा कहीं, मतलब हमारे दोस्ती के ऊपर शक आए, मतलब हमरे साथे न रहबे आए, तोहरे ऊपर कितना उपकार करे सब भूल गया। का करे यार बतावा, का करे यार तू? वाह, सही सही भूल गया, मतलब कि हाई स्कूल में जब रहा है, नकल करा के तोका पास कराए है, उ दिन भूल गया। और फिर का होगा थी 12वीं में सिमुआ का होगा थी नंबर दिवाए रहे, ओका भूल गया। और जहाँ जहाँ जात रहा, पैसा कमी पड़ रहा, देत रहे, ओका भूल गया। गाड़ी स्कूल लिया चलत रहे, ओका सब भूल गया तू। अरे भूला ना, ना कुछ बे, का करी बताओ ता। बाबू हुआँ हाथ बांध के मारे देखे ना। हाँ देखे, तो मतलब एक इतना दिन से तोरे साथे रहते, तो आज कुल का वही साथ देते, आज वो एक दाँय कह देन उनके साथे ना रहा, तू साथ छोड़ दे, जा दोस्त जा। का बताई बे, ऐसे समय ना आई गया है हम। बताओ, बिना गलती के फंस गया ही यार। बाबू जब देखा हमरे ठोकतो हैं, वो संझा भर के मोहलत दे हैं, अगर हेर के न लाए तो और ठोकब। का भा है, कौन बतिया? का बतिया है, का बताई यार। जानता है, आज उन बरंडो में खटिया बिछा के सोवत रहे है। हाँ। और रतिया में आन्ही पानी आए रहन, जानते हैं। अच्छा। पता ना यार, कौने लड़की क ओढ़नी जौन आटे भाई, आए के हमरे खटिया पे गिर गए रही। सबेरे उठे तो बाबू हमरे ले कुबरी खड़ा रहन उहे ओढ़नी ले। और हमसे यार उहे बांध के पूछा था कि ये ओढ़नी के का आए, लड़की कहाँ बा? अगर लड़की के बोला के लावा यार, का बताई यार, जब कुछ है ये ना है, बताओ। लेकिन यार, ई बात मतलब झूठ कैसे होई, सच होए के रहन? का मतलब? अरे, जौने से बतिया थे, बोला ही ना रहे का? चुप रहा यार, फालतू ना बोले, बता देता ही। अबे आज तक जौन आटे 1.5 महीना हो गया, मोबाइल में रिचार्ज ना है बा। अच्छा, ई बात यह है। हाँ, यार, का बताई यार, अब ये जान ले, हमार जैसा दिन बैठे ना, वैसा जान ले फटते जाए अब हमार। का बे? अरे बे, अब जियरा मतलब। अच्छा। अब का बताई यार, पता ना कौने लड़की क ओढ़नी है यार। अब वही जेकरे घरे जा पूछे, गिरा के मराऊ लगी है। यार, हम का बतौबे करी करे आगे। कुछ बताओ ना भैया, जैसे इतना उपकार करे, एक उपकार और कइ द्या। का हो? वह ओढ़नी लइ ले, सबके घरे देखा देखा पूछ ले कि का तोरे बिटिया क ओढ़नी है। लुआठ हम छपौबिया, कहिए का होगा, हमारे बिटिया क ओढ़नी तोरे पास कैसे आई है? वो ना कह द्या, उड़ के आई है ना। केउ विश्वास न मानी? हाँ, तो इहे चीज ये है यार, बाप हमरे ना मानता है, उनका इतना देर से बताओ तो जौन जौन कुंवरी मारे हैं, गोड़े सोड़े में फूल गया है। तो भैया हम ना बताए, तू जा, साथ में छोड़ दे हमारे सही सही। बस ये रही दोस्ती, अबे तक बड़ा उपकार उपकार गिनावत रहा, अब साथे छोड़ देता। भाई तू वही तरह कांडे करत आ यार। कबे तोका विश्वास नहीं ना, कांड करत नहीं ना, अचानक में हो गया है, पता ना कैसे। साले अगर सही सही लड़की होत तो जान ले मार खाए सूल हो जात। अब ओढ़नी चक्कर में मार खात है, जान ले खलत है बहुत। अब भाई साहब पता चल गया ना कौने क ओढ़नी उड़ के आ गई रही ना, अब भीषण चप्पल मारब घिर्राए घिर्राए, ये जान ले। अच्छा, उ कहे हमका आवा मारा ना? अरे यार, अब का बताई यार, देखत तो है यार, बुढ़वा जो ना पगला गया है यार, तनिको बात पे यकीने ना करता है। ठीक है, जा आगे देखा केहू का, पता कर। जात तो है ये यार। ई ओढ़नी अबे तक पता ना लाग के कहिया। हमार लौंडा साला देखात नाई बा। अब वहीं आई जाए तो आज उनका हम बांध के मारब फिर। ससुर के नाती इस तरह कांड कई डालत हैं। ई ओढ़निया केस तू लेहे बाटे बाबू? अरे हम केस का ली नहीं, का कहे के मतलब? ई ओढ़नी हमरे लौंडा खटिया पे मिली रही से। ई ओढ़निया हमार आटे। तो हाँ आटे? हाँ। ई बतावा, तू पहिना तू धोती, हाँ। ओढ़नी कैसे तो है भाई? अरे, ई घास बांध के लेके आई थे हम। तो भाई घास एक जाला के हेरे लगे, है ये ना बाटे। तो हम कहते हमरे घर में कैसे भाई? अरे, रतिये का आन्ही पानी आ रहा, वही दुआरे रखे रहे, उड़ के चली आए होए। अरे, हम ऐसे ना माना, अभी साला हमार लौंडा जौन है ना, उ जाए के कुछ बात मिढ़े बाटे, बचे बिना अपना। आवे द ससुर नाती का, आज हम मार के लाटा कई देब उनका हम। अरे तू बाप पूत निमटे, पहले हमका ओढ़निया दे दे, हम जाते घासी का, नहीं तो भगवान लाग बाटे, बरसा लागे, हम घास ना पउबे वही। हम कैसे मान ली तोहरा ओढ़निया भाई? अब रोज ही में हम घास बांध के लई जाई थे, तोके देखात नहीं? मतलब हमका अन्हरो बनौबू? हैं? हमका आन्हर बनौबू तू? काल के आइ गई बाटू आन्हर बनावे हमका। नहीं तोके लग्गन देखात बाबू, हम ना कह दे तू आन्हर बाटे, ओढ़निया मत दे दे, नहीं तो हमरे बूढ़ा बहिन चरसराई के रख देंगे, कहीं बे घास नहीं को। अरे एक काम कर ले, पकड़ के लइ जा ना भाई, हम जानते ही ना, वो लड़ंकी बहुत लड़े, लइ जा, लइ जा, लइ जा। लेकिन आई हमका तो लागत है साला लौंडा हमार कुछ राजनीति करे बा। करे हे लौंडे, हियाँ आओ, हियाँ आओ, बताई। हियाँ आओ। का बा? ससुर के नाती तू, हुआँ गए रहा तेजनी से जाओ नाटक कहा हा कि जाओ ना चली जाओ हमरे बाबू के लगे, ओढ़निया लाई लिहो, हैं? वाह, ससुर नाती मजाल। पागल हा का यार बाबू, सबेरे से तू ही ओढ़नी के चक्कर में फंसा बाट्या। अरे हम ओढ़नी के चक्कर में ना फंसा ही, सारे जवन ढर्रा तू पकड़े यहाँ ना लड़की के चक्कर में तू फंसा बाट्या। एकदम बाबू छठिया गया, वास्तव में बताओ तो, और हम केउ भेजे ओजे ना बाटे, जानता है। अच्छा, ई बता त सबेरे से गा कहाँ रही? अब वहीं देखाता, गा कहाँ रही, ई बताओ बस त हमका। जानता बाबू? हाँ। तोरे ताई आँखी के ड्राप लावे के रहे। का होई? आए आँखी में डाल लेना, तोका देखाए लागे बराबर। ए, ससुर के नाती, हमका देखात नाहीं, हैं? हमका देखात नाहीं, ये 4 कोस तक देखात है हमका, और तू गया है आँखी के ड्राप लावे। हाँ तो बाबू, जब तोका 4 कोस दूर तक देखात के आवत है, के जाता है, तो हमरे बियाह बिना एक्के लड़की ना देख पावत है। ससुर के नाती, तू बियाह करबे, हैं? अबे अंडा ऐसा बियाह करबे, ना कमाए के ना धमाए के बियाह है बिना तुक तुकानी है। अरे बाबू सुनबे तो। तोका हम बियाह करा देबै। अरे नहीं के। बाबू सुनबे तो यार, महंगुआ के सेट होइ गया है। अरे महंगुआ के सेट होइ गया है तो ओकरे बाबू कमात हैं। समझत है कि नहीं? तो तू का घर बैठ के लड़ाई ठेलत है, तू जावा करा कमाए ना। ज्यादा चलत है जबान तो है। लौट के आया घरे तो आज तोका हम बताई।